खजुली भा है? हाँ यार। तो एक काम करा ना। का? तोरे घर में टीना है? टीना, हाँ, है तो। ओका खूब बढ़िया कैंची से काट ले। हाँ। और सूजा होबे करे। सूजा, हाँ बा। 10-15 जगह छेद कइ ले, वही रगड़ ले, तार खजुली ठीक होइए। पकड़ा। दिमाग खराब है का जी? हैं? आइ जा भैया, आइ जा, 100 के चार, 100 के चार। सड़ी है सब, एकदम बेकार है, देखत है, 100 के चार एको ना बिचाए। अरे तू आपन देखा। लगाओ जरा तनी, हमू लगाए होते हैं। या तू ही लगाए होते हो मुन। बैठ गया, यहीं ठा चल रहा था। भैया, का रेट उपरिया है? 100 के चार है, छाँट ले अपने मन के, जौन मन का तौन ले। भौजी, उनके सब देखा, उ का होगा, गोबरौला लागा है। अरे, आपे तू देखा है, गोबरौला सब छते पाथा गरा है। वाह, सड़ी है, देखा भौजी, खुदे देखिए। अरे, वो सुखान है बढ़िया, बरे तुरंत। हमार अरे, ले ले, 100 के चार। एकदम नंबर एक के है हमार। का भाव तोहार है? 100 के चार है, एकदम नंबर एक पेवर माल। रेवा चाले है उनका। तू सब बहुत महंगी देत है भैया। ले ले दे, छाँट ले अपने मन के, जौन मन का तौन ले ले। उपरिया तो ज्यादा नीक उनके देखात है, तोहार खाई खाई लागत है, लेकिन बहुत महंग देत है दुइनो जने। हम कहते हैं, हमारे क्या में फ्री पाई जाबू अगर ज्यादा लेबू तो। सही? हाँ, अगर 400-500 के लेबू तो हम एक फ्री देइत है। 100 के छह ठी अगर परत हो दे दवा, आगे बे आवत ही ना, 100 के पाँच ठी देत हाँ। भौजी का उहे मजाक करू, हियाँ केहू मिलते नहीं है, कहाँ से तू पाई यू पाँच ठी? अरे वाह, अगवा देत रहन हमके, आगे देख ले कहीं जाना, उ सस्ती मिल जा, अगर देत हो दे ना, आगे जाई ले ले हम ना। वो सब तो और महंग देत हैं। 100 रुपये के साढ़े चार ठी दे दे। पाँच ठी अगर पड़त हो दे दे, साढ़े चार ठी का आवत है। आवा हम दे दे, पाँच ठी दे दे बाबा। लावा दे। ए, पाँच ठी दे दे तो हम साढ़े पाँच दे देब। लावा दे। आधा ज्यादा देब। दे, दे, दे। ले। सुना है मुन? दोय। भैया, तू आधी ज्यादा देता, आधी से ज्यादा तेनहन दुइनो में निकली बाटे। अरे सुखान है, बढ़िया लावा, अच्छा दूसर देत ही। तनिक नीक नीक दा, जौन भरतू होए। ए मुन, अरे सुना? नीक नीक दा, तू सब मतलब ई कौनो मेकअप सामान खरीदे, हम नीक छाँट दिया जो ना। भैया, ई तनी देर में बर जाए, का मतलब निकरे बतावा, हमारा पूरा खानो तो ऐसी ना बन पाए। हरियर गोबर दे दी, सुलगे 2-3 दिन। हरियर ना चाहे, झुराने चाही, मगर भरतू भरतू दहे, एन्नन जैसन बतावा दे। तू सब बरऊ वाले चीज में आया है, बढ़िया बढ़िया दे जाने, हुआँ मेकअप की दुकान पे बैठी है। अरे भैया, ई मेकअप है भा है, मेकअप ना करब तबो चल जाए, लेकिन ई ना मिले त खाना ना बने, ई सोच ले अब। दो, भौजी, दो, चार। उनका खोखला है, अब हमारे भरतू है, पूरा देव साढ़े पाँच। चार, एक, पाँच, है ना, ले साढ़े पाँच। रहा दे भैया, इतनी देरी कहत रहे ना दहा, बे निकरवाए ले है। अरे ले जा, साढ़े पाँच ठीक। एक ही ज्यादा कहाँ धई लेत गया है? अरे रखता भैया, तू हुआँ ज्यादा नहीं, सब ये। ले ले, ले ले, तब तो साढ़े पाँच देत रहू। अरे साढ़े पाँच, साढ़े छह होइ गया है। अब तनिक ज्यादा देता तबे तोहरे दुकान पे लेते ही ना, बा भैयो बाटे ना, गो सस्ती मिलत रही है ना, ले। अरे हियाँ राशन ना तौलत ही ले लू उतना ज्यादा। ई राशनो से महंग भा है अब ही। आज भैया 100 के चार, 100 के चार। आज भैया जल्दी जल्दी आज जा। ये भैया तोहार सबका धंधा में बहुत अच्छा चल जाए, जान ले। अब चलता है जौन चलता है। आज भैया 100 के चार, 100 के चार, इनका यहाँ एकदम बेकार, एकदम बेकार। पहले अपन देखा, को विचार ना, ना एक बैठा है, हम आज गए। हाँ, तो तहार दो ठे एक्स्ट्रा गए, एका देखा। अरे जाए दे, वो गोबर घरे किया कि हम जाना हेर के लावत ही। चला, वो तो आवे वाले समय में बताए भाई। 100 तो मिल गए, लग बैठा सुबह से को बोहनी ना भा है। अरे होए भाई, तोसी पहले हियाँ से उठब देखत रहा। आज भैया थोड़ा बचा है, थोड़ा है। जी भैया, आई जा, आई जा। कैसे देत हो परिये भैया? हाथे से देत ही। मतलब कै रुपये के देत है, का पूछत ही हम? 100 के चार। किलो की? नहीं, 100 रुपये के चार उपरी। बड़ा महंगा देत है। अब हमरे बना इनका वैसे बेकार है, कौन नीक उपरी ना आई। 100 के पाँच। इनका रेवा चाली है। ए, छोया ना, सब सुखान है, बहुत बढ़िया। कम ना करबा? कम का, चला आधी उपरी ज्यादा दे देबे। 100 के पाँच देत ही। रात 100 के पाँच हम दे देत ही। नाहीं, हम देख ली रखे। आधी और दे देबे। अरे नाहीं, हम इनकर देख ली। उनका सरी है, किरान या रेवा चल है, गोबड़ौला लाग रहन सब, पूरी खोखली है। अरे पूरा भूसी से पाथा है, बहुत बढ़िया बरे, इनका सिर्फ सोलगे बस। देख ले, हम कहते भूसी है, भूसा सब आए मन, और उ पैरा बलवाए रहे मन। तहरे तो ऐसे बाटे है। उनके ज्यादा बाटे है यार। ए, तू हाथ काहे लगावत है? मार दे, सही हो गया बे। ऐसे रखे रहा बे, हम देख ली इनकर। हमार बिकी गया, थोड़े बचावे, इनके बोहनी ना भा है। देखा। तू कैसे देता है भैया? बताए तो 100 क 5। और कम लगाई ले। अब और कम का लगाई? 100 क 5 दे दे, ऐसी कम ना होए। सढ़ुआइन आवा, 100 रुपये छठ देबे। काऊ के है? सढ़ुआइन। कैसे तहार सढ़ुआइन है? अरे, क्यों तो सढ़ुआइन होबू? जेकर है, एकर है, तहार थोड़ी है। ई तो जैसे कुल चूहा खाए लग गया है। चूहा ना खाए, सुखान है बहुत बढ़िया। कहता दे दे, लाई ली। छठ देबे, छठ, 100 रुपये के। अरे, सही ना, ना तो सस्ता करे चला जाता है। 100 क 5 लेत हो, ले ले। नहीं, हम ना ले। आवा, आवा। बढ़िया के ले। हाँ, ना ले। भरतू निकालते, भरतू। एक। बीच में माटी भरे हैं। तू देखे है का? तोड़ के दिखाई दी। हाँ, तोड़ के दिखावा। हेमा ना रहा, बहुमा रहा। अरे यार, ले, यूं दिखाई देत ही। या, देख। हेमा ना कहत ही, हेमा, हेमा, या बा। हेमा? हाँ। ई ना है। यही वाला। अरे रहा जीजा। का? अरे रहा भैया कहत ही। ये तो गलती से निकल गया। हमका दे दे 100 रुपया के, हम लग जाई। अरे ले। तू टूट परी, तू ले जाती, समोच ले जा, देहत ये तोड़ तोड़ देत हैं। तू सहते ही ना देता, आठ परी दे दे 100 रुपया के। चल, एक और दे देबे, यही वाली, पौना वाली। चला, ठीक है, इधर। हाँ, ले नन रख ले पहले। देखा, एक, दुई। हाँ। और ई होई गे तीन, हैं? चार, पाँच। हे आया छः और हे या वाली सात। एक ही और देबे ना, आठ ही कहे रहे। आठ ना, अब ले ले, घाटा लाग। अरे, एक ही देते हो तू तो। ले ले, ले ले, बेच ले। सात ठी देत हैं, ले ले। गए? चला बिचान तो, तोसी ज्यादा खाली भाई अब की। ए, काहे फ्री में दे दे, पूरा खाली हो जाए। तो हिंदा तो फ्री में, काहे ना दे हा? अब कल से हियाँ ना बैठे, बता दे, पर हमू बैठे। हमका बैठाओ ना है तोहरे बगली, समझे कि नहीं? आज भैया, आज 100 के 4, 100 के 4। आज भैया 100 के 5, 100 के 5। आज भैया 100 के 6, 100 के 6, 100 के 6। आज भैया 100 के 7, 100 के 7। आज जा। आज भैया 100 के 8, 100 के 8, 100 के 8, आज जा, 100 के 8। आज भैया 100 के 9, 100 के 9, आज जा। 100 के 10, 100 के 10, 100 के 10, 100 के 10। आज भैया 100 के 10। एक काम कर। का? हाँ ना, ले 200, तो पूरा दे। रुक जा, गिनब पहले ना, गिनब पहले। एकदम महंग बेचब। पहले गिनब। ले, पहले पकड़ा। का पकड़ी? गिना पहले। दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, सात तीन 10, 12, 14, 16। 16, एक हम 10 के, 100 के चारे बेचब, लावा। का है अब? ऊपर ही हमका देता है? हाँ। चला ठीक है। का बा? कैसे देता हो? अरे कैसे दे दे, 100 के 4 देत ही। 100 के 4? हाँ। लूटे बैठा है का ये तो सबने? का लूटत है यार, जब तो जनाता है लूटत है, हियाँ अउबे जिन करा, न लेख होए तो। कितना दी? पूरा दे दी? एक मिनट। एक, लेबे के ना यार, 1 घंटा इहाँ लगाए हैं। अरे, एक ही दे। एक ही? हाँ। एक ऊपर ही क्या करबे? अरे यार, खजुली हुई है, खजुआ भी ना लग जाते हैं। खजुली भाई? हाँ यार। तो एक काम करा ना। का? तोरे घर में टीना है? टीना, हाँ, है तो। ओका खूब बढ़िया कैंची से काट ले। हाँ। और सूजा होबे करे। सूजा, हाँ बा। 10-15 जगह छेद कइ ले, वही रगड़ ले, तहार खजुली ठीक होइए। पकड़ा। दिमाग खराब है का जी? हैं? तू ऊपर ही मांगत है, देख नहीं। है ना, ले पकड़ा ना देब ना। अरे तो 100 के 4 ले ले। एक ही रे, बचाई। ओए, हमसे सस्ते में लेके अपना महंग बेचता है भाई। का करी? अब जा बेच दी ना, ना। खाना ला पे पकड़ा, हम न ले बेचब। काहे अब धरे रहा, हम खरीद लीन है तो आया है ये बतावे।